सब्सक्राइब कीजिए बेवजह.com यूट्यूब चैनल को और बजाइए इस घंटे को, जिससे कि आप देख सकें हमारी वीडियो सबसे पहले। काव काव खात मुरारी भैया? तो सब का जाना है आजकल लवंडी सारी। चूरा दही देखे हो? मुरारी भैया, आराम से हो, आराम से, काहे के तान हो? 6 महीने से चूरा दही हैं, पछात बा। दिवालिया वाला तो ना हो? तू लाग दे रे। तू लाग दे रे। अरे, वही कटोरा में लाए नाहीं रहे, रसमलाई या चूरा। ना, सवेरे में आए रहा, ससुर बैठा रहे आधा घंटा, मिठाई हेरत रहे हो। चूरा दही देखे हो? हाँ? तू देखे हो, दुबे? कहावत है साहब, इनसे पूछ लियो। चूरा दही जानत का हो? चूरा दही जानत का हो? ना जानबो। वो तो बफर खाए वाला हो। बबने पुए चटा कर। हाँ, तब और का? तू ये सब खाबो? बाबा न खाइए तू। देखे हो? ये ढकेल तो गड़िया हमार। तुम्हारे नहीं गिर जाबो। जाओ जी। वाह जी। राम जी हाथ लगाए हैं। वही तो लावा चुरवा खात है, 6 महीना पहले जो ना रहा हुआ है। कहाँ का पता है? दही मांगे मिला है, मांगत मांगत दही पाए 6 महीना पहले राहुल के। वह कहित बा, धान तोरे बैठावत ना हो, कहाँ चुरवा कहाँ पाई गयो? गार्डन चलाए, पूरा बांध दिए साहब, है ना? तो चूरा नाहीं बा, भूजो भूज के खाए तो सजवा के। दूध कहोगे रहते ना, तो कुछ खावा चाहत है। बेच दे, सब दूधवा ले जाए। तो कोयर काटे में हालत खराब हो जात है, तो कहाँ कटहर पाइबो दूध? जतने बार क्यों ना खात हो, दे दे, खुला ले जा, ले जा, सब बेच आवत है। जानो? मांगत मांगत 6 महीने तो पान है। हम तो जाई तो खाए, कहूँ तो खाए पूरा दे, तो सब तो खाबे ना करते। पतरिये में ऐसे बही जात रहा पहिले, लेकिन मजा आवत रहा। अब तो प्लास्टिक वाली पतरी आई, फाइबर वाली। है जी, सब भैया हो, जुगे बदल दे हो तेरे सब। बड़ा है वो, सब बेइज्जती समझे तो। हाँ? भाई, क्यों खाते ना कि बेइज्जती समझे का? तब उतना नहीं, बिना खवाए ना हम खाए तो। केकरे हियाँ नहीं खाए पाए हो, तो केकरे हियाँ नहीं रहबे, उससे चूरा दही बताओ। केकरे हियाँ खवावत, के खवावत है बताओ तनी? पाई गयो चलाही मत मार झोरे हो, मांग के लाए हो दही, भौकाल पे ले हो। खा लियो, लियो, खा लो। आ यार, यहाँ चूरा रही था, खाने में तुम्हें है। कुर्सी और मेज है यार। पता ना।